अरे फिर वही बतावा था। काहे पेटवा में ले, यहाँ बतावता नहीं। एक मिनट, ये क्या बताएगा? मैं बता रही हूँ मैं। हाँ, तो 3 साल से तो मरत हुआ माई के साथे यहाँ, हाँ। तो हम कहाँ जाई पहले? बतावा, केकरे साथे, देवरे के साथे रहबू कि अपने भतारे के साथे रहबू, बतावा तू। हम भतारे के साथे ना रहबे, हम देवरे के साथे रहबे। तो एन माई के आरती उतारे के बा, हम खाबे करबे रे? मार के दिखावा, मार के खाबे करबे रे, रंडी ते। कितनी कमीनी है साली यार। कस खोदा हम पूछत हई। कस हो राधा? यही तुम्हारा घर? हाँ, यही तो है। कस यार, तू तो एकदम दुबराइ गए हो। का तोका परेशानी, बतावा? हमको परेशानी नहीं बाटे। का परेशानी रही? खेते के काम करा, घरे के काम करा, आलू छांटा, सब कुछ तो हमहीं के करे के बाटे। अरे पगली, अब हम तो आइ गए ना, अब तो कौन टेंशन है? हमका टेंशन ही नहीं है। अब कौनो टेंशन है, अब आलू गंजी जौन है, हम सब करब ना। अच्छा, तो ठीक बाटे, तब खाए मोटाई जाए। एकदम देखा तो हाथ गोड़ एकदम सिकुड़ गया है। तो का करी, कमाए के रोकड़वा भेजत रहा ना, यही से। चला ठीक है राधा, गुस्सा ना चाहिए। कहा था राधा हो? हाँ, बोला। एक जा तू चार कमले फूल तोड़ लिया बा, कपूर लाई लिया, नहीं कि आरती उतारे के है पगली। केकर आरती उतारे के बाटे? यार, देखा तो नहीं। एन माई के आरती उतारे के बा हमका। अरे यार, माई ना बहन, तोरे घर के लक्ष्मी यही। ए लक्ष्मी यही ना, मौका तो एकदम कुलच्छनी दिखाती बा। ज्यादा मत बोलो, ठीक है? लैंग्वेज संभाल के बात करो हमसे। का है हम लैंग्वेज संभाल के बात करी रे? ते कहाँ के आई है? तुम गंवार हो, क्या जानोगी तुम? अच्छा, ई माई कहाँ से खरीद लेके आए हैं? अरे, अब का बताई राधा, तू बिगड़त ही है। सही सही बताए दे, हम पूछत है कि माई कहाँ से लेके आया है? पगली, 3 साल से वहीं रहे बम्बई में। हाँ। ऐसे चल गए चक्कर तो लिया के चला आए। इहे तो ले जरक ना तो फोन नहीं कइ पावत रहे का, हम पूछत है। हाँ यार, एकरे भुलाई गए तो का। अच्छा, ई माई के चलता भुलाई गए हैं। ई माई के कहता हम आरती पूजा करबै। अरे घरे के लक्ष्मी आ लिया है। अच्छा, लक्ष्मी मन तो कहत बा, इहे पिढ़ैया से खाए जाए। अरे, मार के दिखा, मार के दिखा। मार के खाबे करबे रे? मार के दिखा, मार के खाबे करबे रे? रंडी ते कहाँ से आई, पहले का बताओ। बता तो, गाली मत दे हमको, ठीक है ना? अच्छा नहीं होगा। ई हरजाई कहाँ से पकड़ के ले, हमका सही से बताई दे। अरे राधा, वो बम्बई में राधा मारी गई, समझा कि नहीं? पहले बताओ कहाँ से हमार सवत उठा के लेके आया तू, दहिजरू नाती हो। अब का करी, हमार दुनू ने कोई आ, सही बताए ना, तोहरा फोड़ डाब, हम बताई देत ही। सही सही बताओ, तेरा था मेहररुआ है। मेहररुआ है, या तो ई माई क लेके रहा, या तो हमका लेके रहा, सीधी हम बात जानी। हाँ, भाई, ज्यादा हो गया। हाँ, बोला। बिगड़ा जिन। इतना मक्खन जिन लगावा हमका। तू तो यार बिगड़ गया तू। हम कहत है ना, हाथ हटावा हमरे ऊपर से। सुना। हाँ, सुनावा। अब तू कहत है, हाँ। दुइनो जनी मस्त एकदम घरे वैसे रहा। अच्छा, ई माई के लेके रहा, हमका ना, ठीक बोल है? दो, माई माई बात मत बोलो, ठीक है ये? जिन बोला रहा। समझा दो इसे ये अच्छे से। लेके रहता ना, ई काम कहत ही तो का। दुइनो जनी रहा, ई राज करा घरे में है का? राज करी, तू इहे के लेके रांडी के रहा, हम ना रह पाऊ, ठीक है, हम जात ही। बिगड़ी गया। बिगड़ी। समझा दो, गाली ना दे। नहीं का करबे तई? बहुत कुछ कर लेंगे। का करबे तुम तई? क्या कर लोगी? तो का हम दिहाती दिखाई दे फिर। अबे तुमको भी मार के यहीं पे गिरा देंगे, बताओ, ज्यादा मत बोलो। हिम्मत हो तो हाथ लगाई दिखाओ रंडी, ए, तो का मैं तोर पानी सब झाड़ दे सुन पहले यार, तहे सुन, तू देहाती माई का जाने। ए, जरक नाती, हम भाग के आई का रे? नहीं, मान ले बाहर रहे वाली यार, तही, हाँ। तही। तो का करी, ओकर गोड़ धोई पीही का केहू? नहीं, रहा, तही सबर करा। अच्छा, सबर तहिन कर, समझे के ना दे, नहीं तो हम तोका घरे से तहूँ खेद देब हम। हम बताई देत ही। अब अच्छा, गलती तो हो ही गई है। गलती हो आवे जब माई बाप के ना, तब तोका ना घरे से निकल, दुनो माई के लेके रही थी, उन्हें झोपड़ी में रह रहो। समझे कि ना, हमरे लगे ना रहते। अब हम तो ये कहा कि दुनो यही रह, तू नहीं प्रेम यही सब दिखाने के लिए हमको लाए हो यहाँ पे? का जानत रहे का यार कि बमक जाई मेरे हुए कहीं। 3 साल के बाद आई है, दहिजरू नाती, अप टू डेट बन के आई है का? ना फोन, ना फाकड़ी, ना पैसा, कुछ भेजा है तू? हाँ? ये माई के लेके चाटत रहा तू? का चटाब तो का? अब इतना दिन चटवाई तब तो चढ़ पड़ा रहे। तो जाए कुआं झोपड़ी लेके चाटा, दहिजरू नाती, मारा ही ले जाकर। खड़ा लेके मारा ही। अच्छा, एक बात बताओ हमको तुम। हाँ, बताओ। ये तुम्हारी बीबी है? हाँ यार, अटक है ये। तुम तो बोले कि ये मेरी बीबी ऐसी है, वैसी है, क्या है ये? अरे यार, जब इतना दिन बाद, 3 साल बाद आए हम, तू मान लिया, तब नाराज तो होबे करी भाई, मेहरारू आऊ हो। अच्छा, एक काम करो, चलो हमको वापस छोड़ दो, तुम्हारा आराम से यहीं रहना, ठीक है? अरे यार, हमारे करेजा, तू, तोका छोड़ देब हम? हाँ, चलो ठीक है, हमको छोड़ दो, उसी के साथ रहो। तोका तो हम नहीं छोड़ सकी। पहले सुना पहले। सुनाओ। अरे वो देहाती मनई मेहरारू, यहाँ संझवा के लिया देव से तू ये रंगना, सब गेर में आ जाई घुमा। कितनी कमीनी है साली यार। चला जा, जा, जा। बाकी तोहरे साथे हम रहबे। हाँ, तो चलो, ठीक है फिर। ठीक है? ठीक है। बोले तई सबर करा करा। इतना सुनने वाली नहीं हूँ मैं, ठीक है? तुम ही सुनो, मैं नहीं सुनने वाली हूँ। लेकिन जा, पहुँचाउब ना तोका। हाँ, तो ठीक है, चलो लेकर। चलो। कस खोदत, हम पूछत हई। अरे यार, खोदत है, कुछ मन करता है। का मन करता है? अरे, जौन अब बताउबे करी का सब कुछ? और का, बिना बताए थोड़ी ना होई। अरे, कुछ बिन बताए होइ गया था। सही में? और का? हमका तो नाई पता रहन बिन बताए होइ जाए। उ दहिजरा नाती बतउबे नाई भो, कबो तू कैसे जान? कस हथवा हमार मलत हमार। का मन कहता है, कुलू रगड़ दी? मार खाबे ना तो भाग जाबे बहन, हम बताई देत ही। न कायदे से बैठा रहे, हाँ। तो कायदे से नहीं का घुसुरा जात ही का? कहाँ घुसुर के जाबे, थोबड़ा सोच चेंज कइ देबे बहन। कायदे से बैठा रहे। कस रे? ई का करती है? अरे देखा तो दोनों लफड़ी लफड़ा करता। अरे हथवा का भी रोत रहा है। हथवा हमार तनी मोच गया रहा। का रे? तोरे हाथ पिराता है? हाँ। कहाँ पिरा, दिखाओ हमके। अरे राम हो, तनिको छुबे जिन करा, बहुत पिरात बाटे। और कहाँ पिराता है? बहुत तगड़ा पिरात बा। ये पिराता है? बहुत। अरे मोरी माई, मारी देबा का हमका, बहुत पिरात बाटे, का हम बताई तुमसे? ई बताओ तैं। अरे तो आराम से दाबा यार भैया। ई बताओ। हाँ। तो तोहे पिरात रहा कुल। हाँ। अरे तो हमसे बतावे चाहिए ना, हम ओका ठीक करी। की ठीक करी? अब हम सोचे देवरवा से बताई देई। अच्छा। आ तू बहरे रहा त हम का सोचे तोका का बोलाई, हमरे माई के लेके रहा था तो का करी हम? तब तू जौन करती है, नहीं करती है। का करता ही हम? बतउबो करबा। अरे तोका हमार भाइयो मिला है। अरे दहिजरू नाती, तोरे अँखी मोतिये बिन भइले का, घरे के मनई न देखोगे तो कब हवासू देखावे जाबे का हम? तोका मन कहा तो मारी एक आध पड़ाका तो सुधर जाबू। कैसे बोलत हो तू? हमका मरबा? अरे, मारे वाला काम नहीं करे है। अच्छा, ई बतावा, हाथ पिरात बा, तू बहरे रहत हा, तो उनका देखाई देत का होई गवा? तू काहे ओका देखाऊ? हमसे बताऊ तू, हम देखी। तो होता तो देखाई दे होई तुहिन के। तोहार सब कुछ हम जान ले ही, ठीक है? जान ले हा तू? हाँ। का जानत हा हम? बताओ तो करबा। अब तू भइया पटाए हा, भइया के रहा। पटाए का ही। यार भाई, ठीक बोल। ए, सुन ना तू, उठबा करबा कि तू पहले वो बैठा ही रह। अरे, हम कहे भैया बोलता है, तुम बैठा नहीं, तू क्या? तबे तहूँ का हरदम वही लिबे लिबे करत रहा। अरे यार, अब लग गरहन तमाल तई सोहरा गया, तो हमें का होई गया? अब हमरे सोहरा है, भाइयों की जब तू सोहरा है। रहबे नहीं करता, का सोहराऊ? तू सोहराऊ तो तोहारो सोहरा है। हम का करी, कैसे कहा जाए? तू 3 साल से तो हुआं पड़ा है, तो केका हम सारा अपन दुख सुनाई, पहले एका बतावा तू। आ? केका हम सुनावे जाई, उनका ना सुनाब तो केका सुनाउब? बतावा। बतउबा? तो का बताई, हम देख लिए तो का, का? का देख लिया? तू करत रहा तो नाई है, हाँ? हर जइवा के लेके आई ते है ना? बहुत ढेर सफाई जिन दे, हाँ। बस। सफाई देत ही? हाँ। हम घरेन में ही, तोहरी तरह ना बहवासु लेके नाई आई, ठीक है? कौनो भाग के नाई आई हो ओकरी तरह। सही कहत भी, हम बहुत माला लिया यही। अरे सही कहती नहीं है। तो तू ऐसे मनबू ना। का करती है, कैसे मानी बतावा? तो काहे हाथ मिजावत जा? हे भगवान, दूसरे से तो ना मिजावत है, इन्हें तोहरे भाई से तो मिजाए है, हाँ? तू जब अम्मा के लेके रहा तो हमरे काकी के जौन लिया या है इंग्लिश इंग्लिश छाँटत ही बे, अंग्रेजी पढ़ के आई बे माई, ओकर ले छाँटत है तू तो ना हम देखाई सके तो अपने घरन के मने। हमका तो कुछ भौजी, मतलब ओके बतिये नहीं समझ में आवत कुल। का जनी कौने फैशन में रहत है यार। अब भाई दोनों जने की आई हमका ही बेड़ा बेड़ा, तब बताओ, ये है जान ले। हमका मरबा? दोनों जने घुमका भी। सही में? हाँ। अच्छा। चल पहले बाहर निकल, चल, चल बाहर। चला यार, गरमा जी। ये हाथों पर कहाँ ले चल? तो कब इतना बताऊँ? बता पहले। हाँ। बता बे, का कर? का बताई? साफ साफ बताओ। साफ साफ जान कर रहे। अब बता रहा हूँ, ये लागत पेल है भाई, ये जान ले। एक बात बताई हो, पेला पाला जिन। तो बताओ साफ साफ बताओ। नहीं। बताओ साफ साफ। बताओ। साफ साफ बताई। तय बताओ, तय बताओ। तू 3 साल से बाहर रहा था, हाँ? हाँ। तो हम अपन दुख कैसे कही? हाँ? तोहसे कही कि बाबू से जाके कही? हाँ? आहा, तो हर जगह बगलाई के तू, तो हम अपन इन्हें से सुनाओ सारा दुख। ई बात रही। तो का हो? अब मेहरारू तू भयो बन गयो। तब का भयो? बनिन ते यही ना। तो तोका छुओ भी ना है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। चला भले करू। भले माई नहीं बनी, नहीं तो और लागत माई बनी होइत ना दहिजरू नाती, तोका ये घरे से बेड़ा मार मार के निकारित। रुका रहा, हम बोलावत है। हमहू दू चार बेड़ा चापी रुक बे, ककवा सारे बोलावत है। बोला ले, जेका उखाड़त बनी आए के उखाड़ ले। रास्ता में कहे रहे हैं। रुक जा, तहार वहीं इज्जत पानी उतरत है। अरे, आपन तो नाही देखे, हाँ, जौन काकी के लियाइ के आई है, हाँ। हेलो, काका। काकी बोलाई है। कहीं जल्दी घरे आवा तो। मजा लेत रहा तू ना, जल्दी घरे आवा तो। देखा ये कर दस ना। आवा जल्दी। बुलाए ही, आवा तो। बुला ले, जौन उखाड़त बनी ना उखाड़ ले तू, ना उ, नहीं, बहुत मजा, रास्ता में बहुत मजा लेत रहे। हाँ, देख ले तोहरा। आवे दे। आवे दे तोहरा काका के देखी थी। का हो गंगा बेटवा, काहे बरे फोन लगाए रहे है? जय राम काका। जय राम, जय राम, जय राम। का हो काका? हाँ बतावा बेटवा, का भा? का भा का? हाँ बताओ, बे कुत्ता। अरे हम दुई परानी बम्बई से आवत रहे। अच्छा, अच्छा। त रस्तवा में का कहत रहा? याद है कुछ? हाँ, हाँ, कहत रहे कि कुकुर पहिले तो नोच गई है ओका। काहे कहत रहे? काहे कहत रहे? अरे वैसे रहबे भई। घर में नहीं कुछ देखा तो का? घर में का होता है बेटवा? का होता है बताओ? अरे काका, तू हम गाँव देश का मनई है यार। हाँ। तू मान ला रहत है हियाँ। हाँ, हाँ। तो तोहका खुद जनबे करत है। कुछ नहीं जाई यार, का बतिया है बताओ तो, बताए तो का भैया, बिगर बताए का जाना, का जाना? का जाना जाई? हाँ? हम सब बूढ़ पुरनिया मनई फरकते रही थे, तो हम यहाँ घरे में देखत ही, बताओ का बात है, बताओ। ना जनते बाबू, ही सोचत है कि हमरे माई के देख ले और का बोलाए होई। अरे वह तो कहत रहे यार। ज्यादा मत बोलो, समझा रहे ना हम। का समझा रही हो? वही तो बोल रहे, ज्यादा मत बोलो। अच्छा, बहुत समझावत यहाँ हमका। अच्छा है दुल्हन, तू सके चुप रहा। काहे चुप रही बाबू? अच्छा है, बताओ का बतिया है, बताओ भैया, ये कुछ बोले तो। अरे बताओ बे कुछ। अरे बड़ी बेइज्जती की बात है, का बताई काका? अरे यार, कौन बेइज्जती है? लियाई के माई के लियाई के आई है, वही बेइज्जती है। अरे वो तो ओकर देखे है जवन मतलब खबेसी ऐसे नहीं आवत है, बोल फेंका रे। हाँ, देख ले। अपने गाँव देश में देखा था दुल्हन ने सोच चाहे कि अपन फर्स्ट क्लास पर्दा के आड़े रहे चाहे। अच्छा, दुल्हन ने सोच चाहे। और का जानता है? जाना काका? हाँ। अब भाई बताओ तो ना। तो बताओ बे कुछ तो कि कहा तहा बताओ, बताओ, बताओ बे ना। है तो बतावत है बाबू कि हमरे माई के लियाई के आई सब। अरे हमारा पानी का मौका तो दुनिया देखत बा कि ऐसे चलत है रास्ता मोड़ फेंकारे देखत है। अंदर अंदर जवन खिचड़ी पकावत ही, खिचड़ी पकावत ही। पेलता बे हाँ बाबू। अच्छा। हाँ। खिचड़ी बनत यहाँ कहा तो खात। अरे काका तोहका ई का बताई? का बताऊ, बताई, जरूर बताऊ, तने का कर बोलाए हो? तोहरे दादी के। बताई नहीं का काका? अरे, फिर उहै बतावा था। काहे पेटवा में ले आ, बतौता नहीं। बतौता ना। काका, हाँ। का बताई मेहरारू? अरे यार, कहा तो ही कि मतलब जो ना पूरा एक मिनट, ये क्या बताएगा? मैं बता रही हूँ, मैं। हाँ, तैं बता दे। ये साली वही है। वही का तोरी का हिजड़ी नहीं आई का, हाँ? अब इशारा समझ ले काका। बोलो, ठीक है? का करबू? का अरे यार, एक बतिये नहीं समझ में आवत है यार, का जनी का कहत है? जाना बाबू, हाँ, हाँ। वो अपन देसी हुए चिरैया बोलत ही बना, सोचत बे बस साली है तो घरवाली है। अच्छा, हाँ, अच्छा। तो वही उनका हाल बा। बता भाई, फैशन लिया है, पूरा मूड़ फकारे घूमत यहाँ है। काका हो, सुना, हाँ। अब बता दे, बर्दाश्त नहीं होता है। अरे तो बर्दाश्त नहीं होत, बताई दे, बताई दे। बताऊ क्या तू? यह जो एक खिबा, यह देखत है का? हाँ, तो का भा? यही से चक्कर चलता है, अब समझ ले। कब ये? अरे हम देखे अपने आँखी से। ससुर घरे में है, लड़का, मतलब कहाँ जाई हो? तोहरो अच्छा बाबू, सब बात छोड़ा, हम तोसे पूछत हई। हाँ, बता। 3 साल से तो मरत हुआ माई के साथे यहाँ, हाँ। तो हम कहाँ जाई, पहले ही बतावा तू। हाँ, इहो सही है। तो हम आपन न बुढ़ऊ से कह सकी, न भतारे से कह सकी, तो केसी कहा जाई आपन दुख हम? बतावा, अब अपन दुख कहाँ केसी दवा पानी दरमत करी, तो अपने घर में तो करी, पहले ही बताओ। सही कहा था काका। हाँ? तोहार लाज रखा ना, मोछा उखाड़ के फूंक दे, बरी जात दही जरक नाती माई। दुल्हनिया चुप रह, चुप रह। का चुप रह? चुप रह दुल्हनिया। गलत बात तो कहा तही। एक काम करबे, तई जा आपन लग रहा, हम आपन लग रहा। का दुल्हन? हाँ। का ई सही है? ई सही है, ये है। तो फिर बतावा केकरे साथे रहबू तू? केकरे साथे हम रही? हाँ? हाँ। बतावा केकरे साथे, देवरे के साथे रहबू कि अपने भतारे के साथे रहबू, बतावा तू। हम भतारे के साथे ना रहबे, हम देवरे के साथे रहबे। तो ठीक है, जा फिर आपन। ठीक है। ठीक है, जा लिया। और तू अब लिया। हो गया फैसला ना, अब मुझे सवत वत मत बोलना, ठीक है? का जरूरत है तोका बोले? अब का बोली यार? हट, हम तो चल, तू लेके जा अपने चिरई के, सटका मेहरा सारे, बस। जा सारे घर। ए भैया, आवा हम तो चली जाए, अब अपन फैसला हो ही गया इनके। आवा चलिए हम तो घरे। उतार के जाया हो।